हड्डी फेंका चुप होई जइहैं, पाला हुआ बाटे कुकुर हमार। ला पकड़ा 1 लाख रुपया, एके लइ जाइके बैंक में जमा कइ द्या और केहू के पता ना चले चाहे, ठीक बा? चला। सबका वश मा कई के रखे ब जैसे कान्हा जी के बंसिया। रुको जरा। खेला आर पार होए फिर चाहे जौन सरकार होए। हेलो, हाँ भैया, पर्स और बैग हमार ट्रेन में चोरी होइ गई। हाँ, इन हड़िया में खड़ा है। अच्छा। भैया, 10, 5 दे देता। अबे साले। देखा, हम खुद परेशान है, तहूँ यही ना भाई ऐसे। देखो देखो ये गरीबी, ये गरीबी। अरे, ई तो बहुत अमीर आदमी बा। एसे चली मांगी, 100-50 पक्का दे। रुको जरा। भिखारी आइल बा, भिखारी आइल बा। भैया, 100-50 दे दे, सबेरे से कुछ खाए ना है। अच्छा। अरे, सब भिखारी 10-5 मांगत हिन, और तै सीधा 50 और 100 मांगत है। यहाँ हराम के कमाई रखा बा का? भाग यहाँ से। अरे यार भैया, रोज जुआ में तू लाख 50 हजार कमात है, 10 रुपया दे तो घट जाता का? अरे यार भैया, तू नहीं जनता, अगर हम वही 10 रुपया जुआ में लगाई देई ना, तो 10,000 रुपया बन जाए, समझा? अरे साला। भैया, तू बहुत बारीकी सोच लइ जात है। और का समझत है? रुको जरा, सबर करो। एक बार गेम खेला, पैसा जीता, एक बार गेम खेला, पैसा जीता। अबे साले। अरे भैया, इहो जुआ खेलत बाटे, 10-5 लिहे जीत ले, इहो जाई घरे। रुको जरा। सही कहत है। ले। लगावा यार भैया। कितने के लगाई भाई? रुको जरा, सबर करो। 10,000 के लगावा फिर। 10,000? चलो। देखा भैया, 1 रुपया है, हेड टेल में से अगर जौन तू बोलबा, अगर तोहार आई गया तो पैसा डबल हो जाए। अच्छा। तै हमके मत बताओ, एकर हम पीएचडी करे है, तै खिलाओ। बिल्कुल रिस्क नहीं लेने का है। चलो भाई। हाँ। टेल। रुको जरा, सबर करो। भैया, हेड आई बाटे। 10,000 रुपया तू हार गया, पैसा दे। अच्छा। भैया, और खेलबे? रुको जरा। हाँ भैया, लगी फिर 50,000 के। ये कहाँ फंस गया भाई मैं? टेक्नोलॉजी। भैया, 50,000 रुपया तू फिर हार गया, दे हमें। अरे बाप रे! भैया, दुई बार हेड हेड उतई बाटे, लगाओ अब केरी टेल पे पूरा पैसा, टेल आइन जाए। अच्छा। तै सही कहत है भैया, लगावो टेल पे 1 लाख रुपया। बहुत तेज हो रहा है। ठीक हो भैया, बोल दिने भैया। अरे यार, एमे कहई वाली बात भाई, खोला यहाँ पर, तू जाबा घरे। अच्छा। वाह, क्या मुस्कुराहट है। अब मुँह का देखत है, द उहो 1 लाख रुपया। अरे बाप रे! आज लागत किस्मत साथ नहीं देता है। अच्छा। ले यार भैया। ले 1 रुपया।